ए, सोवाइन होई, कौनो काम धंधा नहीं ना तोका? का करी? हैं? जब देखा तब पौड़ी रहबू। सुबेरे दमरी भरे काम नहीं करे है। अब आज काम ना करब। काम ना करबू तो के करे? पहले लावा 5000 रुपया। रुपया? हाँ। का होए रुपया? सामान ना कुछ लगावे के। का लगावे का? अरे, शौक सिंगार वाली, आज जाए के शॉपिंग करे। इनके जब देखा तब शॉपिंगे होत रहत है। अबे 6 महीना पहले देवाए रहे, का होई के सब? सब खत्म आ का हुआ, चले का? अरे बताओ, 6 महीना में अबे खत्म होई गई इतनी जल्दी? हाँ, चला पहले लाओ पैसा, तबे काम करब, करब ना। ये बताओ, मनई 2-2 साल चलत है, एक दाएं खरीद ले थे, तो आज 6 महीना में खत्म होई गया। तो 5-6 हजार का खरीदे तो कहाँ से चले? तो कितने खरीदवाइया है? 200-400 के? आपकी तो 10,000 के इकट्ठे। 10,000 का, 10,000 हम देखे नहीं ना, कैसे होत है। अरे लाओ पैसा। हमें बड़ा लखत रहत है, सब करे नहीं अकेले। मऊ न करे। है तो ना करबू, के करे? फिर लाओ पैसा। तुरंत ओकर पैसा लाई, कहाँ से लाई? पैसा चाहिए उतना है ना। हम ओकर नहीं जाने, हमको पैसा चाहिए बस। 10,000 देबे तो काम करे, नहीं करे, बोले नहीं को। अरे चला, कमो कर ले जाते ही, वहीं ले आओ। बहुत सब चल। अरे पैसवा तो जाई लाई, खत्म से पहले व्यवस्था करके। हाँ, तो सब हम काम कर ले, तो लगे पैसवा जाएंगे। बहकावत है बहुत। अरे बहकावत नहीं ना, जा, खड़ा है। हम बनाए हैं कि नहीं? कुछ ना कर। अरे बिना खाए पिए ऐसे जाए काम में पर हम। अरे पैसे लाओ, तुम खाना लाओ। हम बनाए ला खा ली, जाए काम में तो तुरंत पैसा मिले, अबे तो लेबू। पहले देख, फुसलियावन तो बहुत आगे है। फुसलियावत रहे भाई, खानो नो खाब तबे तो जाब कमुआ। बिना खाए पिए कमवा करी, तबे तो पैसवा आए। ऐसे काली करा। अरे, काल नहीं मिला काम तो का करी? कहा 10 दिन से आज पैसा लाओ तो शॉपिंग करे जा, बिहान पैसा लाओ तो शॉपिंग करे जा, ये कहा काम है? आज सही सही ना हो। Yeah, boy. चला कर लिया। खानवा बना लिया। बनाए खाए। बढ़िया कल पैसा नहीं। जा निकलवा के लाई ना, जो ना दे सकता है। तो है ये नहीं ना, खतवे में कहाँ से निकलवा के लाई दी? अरे दूसर के मांगे तो हो जाए। अरे जब रहबे न करे तो कहाँ से हो जाए? बस का दे, हमारे क्यों मांगे दे दे, वो पैसा कुछ काम है ना, तो का तुरंत जाबे निकलवा के दे देबे दूसरे बारे। आ हमरे बारे कहा था कि पैसा ना आया है। अरे चला खाना बनवा। पूरा खाना बना लिया तो फिर जाई। आज चला तू बनवा खाना। तो हमारे जब सहूर हो तो ओकर कहीं खाए बनवा का? तो हम पहले पैसा लावा। चला पहले घूम आई तो बढ़िया सब चीज खाए ओए ले तो लौटा दे। अरे तो जब पैसो हो तो कौन दिक्कत ये रही? आ चला छेना वाला रसगुल्ला खरीदे में बाबूगंज में खाए ले। तो धरे यहाँ पैसो? तू लेके हो गया तो। हाँ तो कहा तो ही खाना बनावा फिर खा ली जाई कामे। जाई देखी कतो गेहूं सोहूं मड़ाई होत हो तो वही में मिले पैसा ज्यादा जल्दी। आ तू तो मड़ाई महीना भर से करता है। कहाँ मिलती नहीं ना, जौन मिली रहे वो खर्चा होई गए। का ले है? अरे लाए नहीं साग सब्जी। साग सब्जी सभे लावत का तो ही लावत है। तो हमन पैसा नहीं लागत। हम उसी से भी नहीं मतलब। और अबे मिलो नहीं ना, बाकी वो उधार आज। उधार हम उधार से नहीं मतलब है। चला आज ले आवा, सब कुछ चला खाए हुए, तो लौटा, तब फिर खाना बनाओ। ओकरे पहले ना उठा। अरे चला खाना बनावा, फिर खा ली जाई जल्दी, फिर ले आए। पहले से जौन खाती ओकर ना सुनात बाटे। का भा? पहले जा, पैसा लेके आओ, नहीं तो खाना बनाउब ना। ओका सुनात नहीं, आपन काम पहले है, आन के काम बाद में। तब तो ज्यादा जरूरत नहीं। जमाती है ससुरी कहाँ? ये सब जने सब दुनिया चुकी रहा था, रोज जब देखा था। मेकअप चाही, कतौ कपड़ा चाही, कतौ कुछ चाही। कहाँ से आवे इतना पैसा? काम कइ दे, खाना बनाइ दे, मान दे। काम कइ दे, बाप चला ससुर का आई तो कहीं पैसे ना। रोज के काम होइ गया। तो आज उठब ना, कैसे तरह खाना पिना। पैसा लेके आई तबे उठब। जब बढ़िया जात जात केला खरीदा, खाए ले, अपना फिर आउ बघार रहा, खाना बना के का करे? रोज कहीं मड़ाई चले, पैसा पाओ तो जला। तो ये काम है।